देखा, कहेन ना परदेसी से, कहेन ना परदेसी से कि या परदेसिन आई है, हमका खातिन माता रानी का चढ़ावे के है। आज नवरात्र के अष्टमी, आठवीं दिन है अष्टमी, लेकिन देखा, कहेन ना, ज्यादा नाई फरमाइश किहेन ना, कहेन ना कि नाई है, 1 दर्जन केरा लइ लिहौ, 5 किलो या 6 किलो सेव अनार लइ लिहौ, ओकरे बाद ना गरी छुहारा मुनक्का बादाम लइ लिहौ, काहे कि चढ़ाई देवे बढ़िया से, माता रानी खुश होइ जइहैं। लेकिन ओका दहिजरी पूते का खाली दारू पिए का बिलगाती है, दारू का पैसा पुरियाई जाती है, ओकरे बाद में कही हमरे अटते नहीं है, हमरी जोहाते नहीं है, यह बहाना मार के आ चला जाई, गए होई कहूँ भट्ठिया पर दारू पिए खातिर। जब कहूँ आज मैं ना लइके आइन, तो आज देखी उनके हम खबर ना लइके रहेन, तो फिर कहिहैं काव। हाँ, एक तो माता रानी कर हम सच्ची भगत होइन, सच्ची भगत होइन, उनके दिनहा रात हम पूजा मा लागी रहित हन, उन्हीं का सेवा सत्कार करित हन। लेकिन ये जब चढ़ावे बजावे के होती है, दान पुण्य करे के होती है, तो हमरी लगे रहते नहीं है कुछ। हाँ। शेरवा पा होई के सवार, तू आजा मैया शेरा वाली। बघवा पा होई के सवार, तू आजा मैया शेरा वाली। शेरा वाली, मेहरा वाली, शेरा वाली, मेहरा वाली। बघवा पे होई के सवार, तू आजा मैया मैहर वाली। बघवा पे होई के सवार, तू आजा मैया शेरा वाली। ना नहात हीन, ना धुआवत हीन, ओकरे बाद में बनी है बड़की परताइन, बड़की परताइन बनी है, अइसन परताइनियो नहीं ढुअंग करत होई। हाँ, जौने लेखा ये ढुअंग करत हीन। ए भाई, बोलत है, लागत है यहीं कहूँ घुसरा बैठा है का? हमें लागत है कि यहीं कहूँ कोनिया आई गवा है। अरे परदेसी, तू यहीं कहीं है हो? आय? यहीं कहीं बाटे का लागत है? लागत है हमका कुछ गलतफहमी भई है, गलतफहमी भई है, नहीं तो अगर वह होते तो बोलबे करतई, चाहे यक्के बात बोलतई। हे माता रानी, तुहार सच्चे दिल से, सच्चे दिल से दुनहा जून तोहरा पूजा करित हन, तुहरा आराधना लगाए बैठा हन। कम से कम एक झलक हमहू का आपन शकल देखाइ लियो कि कैसन हयू, कैसन नाई हयू। तुही का निहारे मा हम बैठी रहि जाइत हन, लेकिन नैनन से आस ढुर जाती है, जीव का तरस जाती है, पर देखे का नाही मिलती है। महतारी, कहाँ ऐसन तू भटके हयू? कम से कम सेवकन के बीचे मा आयु है, अपने भक्तन के बीचे मा रहती हो, त भक्तन का कुछ अपन साया देखाइ दियो महतारी, कि हमरा दिल खुश होइ जाए। पुत्री, पुत्री, तुम टेंशन ना लो, आज नहीं तो कल हम तुम्हारे सामने जरूर आएंगे। तुम सुरक्षित में रहोगी बेटी, तुम सुरक्षित में रहोगी। अपने माता रानी को तुम पहचानने में देर कर दोगी, पहचान नहीं पाओगी पुत्री। कहाँ से ऐसन सुन्नरी आवाज आइल बाटइ हो? आय, कोई देखातउ नाई है यही पेड़वा के बगलिया मा, न यही मंडपवा पा कोई देखाती है, तब आखिर कहाँ से ऐसन सुंदर आवाज आई है? आय, जवन हमरी काने भनक पड़ गई है। ए भाई, तू के हऊ? काहे खातिर हमसे मजाक करत हयू? सामने आवा, हमहू देखी कि के हयू, के नाई हयू। आय? पुत्री, तुम हमें देख तो पाओगी, लेकिन पहचान नहीं पाओगी बेटी। धीरज धरो, धीरज धरो, आज नहीं तो कल हम तुम्हारे सामने आएंगे। पुत्री, सब्र करो। अब बेटा, शीघ्र ही अपने घर के लिए प्रस्थान करो, समय बहुत लंबा हो चुका है। और हाँ, अपने आदमी को देखो, जिसका नाम परदेसी है, वो कहीं आसपास में बैठ के शराब का बोतल लिए चढ़ा रहा है। यही तुम्हारे घर का अविनाश है, अविनाश है पुत्री, अविनाश है। रे हमार मैया, लागत है कि यह नवरात्र मा हमार माता रानी परीक्षा लेवत हिन, लेकिन दहिजरी पूत मानिस नाई है। कहेन ना वसैया क नाई, हजार बार कहेन है कि दारू महुआ ना पी नौ दिन, लेकिन मानिस नाई है, मानिस नाई है। हमरे बाती का तनिको सटियौते नाई बाटे दादा। आज देखो माता रानी कैसे हमका धमकी दियत हईं, हमरे समनवा नाई हुअत हईं कि कम से कम हमहीं उनका पाई जाई, उनके चरण छुई लेई, हमहीं धन्य होई जाई। लेकिन चला, आज चली था हम घर का, उनका हम बताइए दिया भाई। उ दहिजरी पुतऊ जौन इतना मनबढ़ भया है, उनके मुँह मा हम चैला ना खोस दिहन। जब कहूँ कौनो बात हमरे घर मा भवा अनहुन ही, तो देखा हम इनका कवन करम करब। अजीब मंडपवा तुहार मैया आके बैठ जा, सजीव मंडपवा तुहार मैया आके बैठ जा। सजल बा मंडपवा तुहार मैया आके बैठ जा, सजल बा मंडपवा तुहार मैया, आके बैठ जा। मैया दुआर एके बाझिन पुकारे, मैया दुआर एके बाझिन पुकारे, बाझिन क बालक दिहो, बस तेरे सहारे, बाझिन क बालक दइ द्यउ माँ, बस तुहरे सहारे। सजी बा मंडपवा तुहार मैया, आके बैठ जा। सजी बा मंडपवा तुहार मैया, आके बैठ जा। आहि रे मोरी मैया, जाए रहा दादा, छी, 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 छी। राम, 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 राम। हे माता रानी, कवन दिन देखाइ दिही भाई हमका? अबहीं हम तुहार मंदिर महकी दर्शन कई के निकरन है, कहाँ से लाई के फाट परा है दारू के बोतल? आहि रे मोरी मैया, राम, राम, राम। जा भाग, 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 हियाँ से भाग। कहाँ से लाई के आया हस रे परदेसिया? आय? गुह गोबर खाया हस का लागति है? डांगर खाया हस कि तोरे नाई तनका बुद्धि फैलती है? आय? तोर माई बापा कहत रहिन कि हमार लड़िका एतना एतना पढ़ लिख के पास ही है, त यही खातिर पढ़े लिखे रहे दहिजरी पुतवा। चला तोर हम घर करनिया बनाए दिए तहन। हाँ। आज तो हम सेवक के घर में चल रहे हैं, सेवक का परीक्षा लेने के लिए। बहुत दिन हो गया है, साल भर पे हम अपने सेवक के बीच में आए हैं, तो देखें कि हाँ, मेरा कितना मान सम्मान हो रहा है। तू कहत हयो कि परदेसी दारू छोड़ दियो, परदेसी दारू छोड़ दियो, लेकिन ना, ना, कब्बो ना होई जीजी, कब्बो ना होई। हम मरि जाबै, लेकिन दारू ना छूटी। हाँ, दारू तो हमार जिंदगी बन गा है, हमार जिंदगी। दारू हमार जिंदगी है। अगर दारू नाई है, तो हमार जिंदगानी वही फौरन नहीं खत्म है। हाँ। ए परदेसी, तोहरे का रहे पा हमका सुख है, और का ना रहे पा हमका सुख रही। अपने ह जांगर तूर के करित हन, त एक बार खइका खाइत हन, चार पैसा जेबी मा धरित हन, तो हाँ, हम कउनो नाई सहारा किहन है, चाहे तू रहो, और चाहे अब्बे दुनिया मा छोड़ के चला जाओ। माता रानी हमार साक्षात सहारा बनी है। हाँ, जैसे मुँह फैलाई हैं, वैसे आहार दियत हैं, समझियो? तोहार हम तनका भरोसा नाई किहन है कि तनका भरोसा किहे होई। साली, माता रानी, माता रानी, माता रानी, माता रानी कोहे का नाई सहारा दिहे हैं। हाँ, एक ठो खाली ढोंग है मुँह के, ढोंग है। परदेसी, जह दिन माता रानी सामने आ जइहैं, आ जइहैं ना, वह दिन हम तोहरे मुँह मा करिखा ना पोत दिहन, त फिर कहेउ का कि जिज्जी काव कहिन ना, हाँ, हाँ। जह दिन आ जाई ना जिज्जी, वह दिन हमरी गदवरी मा बार जाम जाई। हाँ, हम गदवरी मा अपने बार जमवाई के तब रहब, समझी? लही, पहले तू माता रानी का साक्षात अपने सामने परघट त करवाओ कि हाँ, ऐसने माता रानी है। ए बच्चा, बच्चा, बहुत भूख लगी है, कुछ खाए खातिर दइ दिया बच्चा, बहुत कस के भुखिया लगी है पेटवा मा। देखा भाई, तू के हो? आय? के हो? मने भला मैं बताओ, हम माता रानी के भोग बनाइत हन, अबे माता रानी आए के आपन भोग लगइहैं, आय? कैसे हम तुहका दे दी जुठार जाई, हमार खाना के नहीं जुठार जाई? के कहिस है बिना बिना हमारे आवे के हमरे दुआरवा पाई? जाओ केहू दूसरे दुआरे पर मांग ले, जाओ, जाओ। हियाँ नाई है वहीं। अबे कुछ देर बाद में आए, ओकरे बाद में आपन लइके जाए। हाँ। हे बच्चा, भुखिया लागी है, ऐसा ना करो बच्चा, एक कौरा खाना दइ दियो। हे लागत है ऐसे नाई मानी, मने हमार खनवा जूठा होइ जाई कि नाई जूठा होइ जाई? आय, एकरा नाई बुद्धि विचार फैलती है। माता रानी के हम भोग लगावे खातिर बनायन है कि माता रानी अबहीं आई के भोग लगइहैं? आय? मिले खातिर दिल बेकरार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। अच्छा भाई, तू बहिरवे रहो, काहे खातिर घरा में ढुकी चली आवत हिउ? आय? मिले खातिर दिल बेकरार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार कहे होला। हे बच्चा, जब तू नाई देबू हमका भिखिया, त हम दूसरी मोहारा पे जाइत हन। भूख के मारा हमारी परान छटपटाती है। हाँ बच्चा। खा भाई, चाहे जब होइउ, हम जबले अपने माता रानी के हम भोग ना करवाई द्याबै, तबले हम तुहका एक कवर खाई का ना द्याबै। हाँ, कि एक कवर खाई का दई देई, समझियो? इतना मर मेहनत कई के हम बनायन है, भला यही खातिर। तुम जानती नहीं हो बेटी, मैं ही माता रानी हूँ, तुम्हारी परीक्षा लेने आ रही हूँ। तुम माता रानी के परीक्षा में फेल हो जाओगी बेटी, फेल हो जाओगी। जब तुम माता रानी की सच्चे भक्त हो ही नहीं, तो कहाँ से माता रानी को पहचान पाओगी बेटी? अरे भाई, अवजिया त लागत है कि हमका कुछ जानी पहचानी है। वह दिनवा हम मंडपवा मा गएन रहा, तब्बो हमकी अवजिया लागी रहा। या अम्मा, अम्मा हो, हई देखो कवन मेहरारू आई है, हम एके पहचान नाई पावत हईन कि पहचान जाई। अरे मोरी मैया, हमसे त बहुत बड़ गलती होइगा, बहुत बड़ गलती होइगा। हम त कहत रहेन है कि हम माता रानी केर भगत होई, माता रानी केर पहचान लेबै, लेकिन आज देखो माता रानी हमरी मोहारा पे आइन, हमरे परीक्षा लेवे खातिर, हम नाही पहचान पाएन। अरे मोरी मैया, या दखिनहा, दखिनहा हो, या बूढ़ा, अरे तोहरे पहचान कहाँ चली गई दादा? अब पछताने से क्या फायदा है पुत्री, जब चिड़िया खेत चुन गई तो पछताने से कोई फायदा नहीं है। माता रानी, हे चामुंडा, हे रानी, हे बॉम्बे देश्वरी मानी, हे पटेश्वरी महतारी, सबसे हम अपन हाथ जोड़ के प्रार्थना करित हन, हम तोहरे पछन का नाई पहचान पाएन है। जब तू अपन निशानी दई के गई है हमरी चौका मा, तो हम जाए कर पहचान पाएन है महतारी। हमसे बहुत बड़ा गलती भई है महतारी, हमसे परीक्षा लिहू, लेकिन हम परीक्षा मा पास नाई भएन है महतारी। हम कवन ऐसन कसूर किहन रहा महतारी, जवन तनिकौ नाई हमका धीरज धरायु है? आय, कवन ऐसन कसूर किहन रहा महतारी? अबहिया हम चल के बूढ़ा से और दखिनहा से बताइत हन कि माता रानी आइ कर हमार परीक्षा लिहिन, लेकिन हम परीक्षा मा फेल होइ गएन है, नाई परीक्षा मा पास होइ पाएन है। माता रानी, तुहका पहचाने मा हम बहुत देर कइ दिहन है, हम नाई पहचान पाएन है माता रानी, हम नाई पहचान पाएन है। या अम्मा, अम्मा हो, हमरी त समझ मा नाई आवत है, लागत है ये जीजी से माता रानी परीक्षा लिहिन है, तब्बही ऐसन बिलिह बिलिह के रोवत हैं। हाँ, नहीं त कब्बो हम इनके आँखी मा आंसू नाई देखेन हा कि आंसू देखे होई। हमहू के लागत है रे पुतहिया कि माता रानी इनकर परीक्षा लिहिन है, ई परीक्षा मा पास नाई होइ पाइस है, फेल होइ गई है उनके परीक्षा मा। हाँ, कि तब कहत रहिन है कि हम वनही कर भगत होई, वनही कर हम दिन रात माला जपित हन, तब उनके आहट आवत तब नाई पहचान पाइन, हाँ, कि माता रानी आवत हैं हमरी घर मा हमार परीक्षा लेवे खातिर। इतना नाई उनके समझ मा आई रहा। कैली हम कवन कसूर नयनवा से दूर कैलु मैया, कैली हम कवन कसूर नयनवा से दूर कैलु मैया। कैली हम कवन कसूर नयनवा से दूर कैलु मैया। सबके तू दिहलो मैया मांग के सेनुरवा, सबके तू दिहलो मैया मांग के सेनुरवा। अब रोने से क्या फायदा है पुत्री, अब तो तुम परीक्षा में फेल हो चुकी हो। अब तुम्हें भक्ति आराधना करने की कोई ज़रूरत नहीं है। 20 साल, 20 साल तुम माता रानी का ध्यान लगा के किसी जगह पे स्थापना ले लो, वहीं पे माता रानी फिर से प्रकट होंगी और तुम्हारा परीक्षा लेंगी। महतारी, जैसन आपका इच्छा होई, वैसन हम करे खातिर तैयार हिन। घर परिवार, धन दौलत, सर संपत, सब कुछ हम छोड़ कर जंगल मा जाई कर हुईं आपन संन्यास लइ लेबै, हुआँ बैठ कर तुहरई माला जपब। जबले हम तुहका नयन भर देख न लिहब, तबले हम जंगल से बहिरे न निकर के आइब माता रानी, कि जंगल से बहिरे निकर के चली आई। अरे जीजी, एतना भारी फैसला काहे लेत हई हो? हाँ, एतना भारी फैसला काहे लेत हई? आखिर का वैसन कसूर भई रहा, जवन माता रानी तुहसे एतना बड़ परीक्षा लेती हैं? अरे हमार रनिया, अब हम का बताई, बनाए नहा, माता रानी के भोग लगावे खातिर बनाएन ह। माता रानी हमरी मोहरवा पे पहुँचिन, खनवा माँगिन, लेकिन हम नाई पहचान पाएन उनके अवजिया, उनके अवजिया नाई पहचान पाएन, हमार बुद्धिया मर गई रहा। हुआँ से हम भूखे पठाई दिहन ह। देखो, देखो, जय रहवा गई हैं, जय रगवा धरिन हैं, तय कदमवा, देखो, तय कदमवा आपन छोड़ के गई हैं। ताकहो कैसन गजबई फूल फूली गवा है। देखो। अरे बच्चा, उन्हीं के दिनौ रात चलती है, उन्हीं के दिनौ रात चलती है, जहाँ देखो हुआँ उन्हीं के पुकार हुअती है, तो तू ऐसा नाई उनके आहट पहचान पाई रहा? आय, इतना तुहर बुद्धि भरभष्ट भई रहा। अरे बूढ़ा, अब जौना कहे के होय तौना कह लियो, का करी हम, गलतिया तो हमसे भइये किहा है। ए दखिनहवा, तै घरा कहत रही हस लिबिर लिबिर कि हमरे बहुत गवैया आवती है, हमरे बहुत गवैया आवती है। तब देख, देख, माता रानी साक्षात पहाड़वे पर देखाती हैं, कितनी ही सुंदर, कितनी ही खूबसूरत लागती हैं दादा, जैसे लागती है कि बा उतर के हियाँ पृथ्विया पर आए जइहैं। कौनो झटाकेदार गाना गाय देता, झटाकेदार गाना गाय दे कि माता रानी के दिल खुश होइ जाए, हमरा दिल खुश होइ जाए। ए बूढ़ा, हमका तो डर लागत है कि ई ना हो जीजी अब गुस्साई जाई। हाँ। अरे नाही बच्चा, उन्हीं के गाना बजाना करे के है, तो हम काहे खातिर गुस्साए भरुआए जाबे? आय, काहे खातिर बताओ? अड़हुल के फुलवा में कवन गुना हो माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। गइलू लोभाई माई गइलू लोभाई, गइलू लोभाई माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। बेला चमेली माई के मन को ना भाई, बेला चमेली माई के मन को ना भाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। पूड़िया सब्जी माई के मन को ना भाई, पूड़िया सब्जी माई के मन को ना भाई। हलवाया पूड़ी मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। हलवाया पूड़ी मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। नीला या पीला माई के मन को ना भाई, नीला या पीला माई के मन को ना भाई। ललकी चुनरिया मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। ललकी चुनरिया मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुना हो माई गइलू लोभाई। हे माता रानी, सब कई सुनियो, सब पुकार हमरे करियो। अहंकार, ऐसन कवन तुहसे हमार दुश्मनी रही महतारी, कि हम जवन तुहका पहचान नाई पायन अपनी मुहारा पे आवे से। बतावा महतारी। जाओ पुत्री, जाओ, फिर जब तुम्हारा योग पूरा होगा तो हम किसी ना किसी भेष में तुम्हारा परीक्षा लेने जरूर आएंगे। तुम इस परीक्षा में फेल हो गई हो पुत्री। जाओ, शीघ्र अपने घर को चले जाओ और अपने पति को सुरक्षित ध्यान से रखो। उसका नशे की हालत दूर करो पुत्री, दूर करो, और तुम्हारा दुख दूर हो जाएगा पुत्री। जाओ।